हाँ, तो तू सरकारी नौकर और तोहार मेहरारू होशियार निकल। मेहरारू होशियार रहन चाहे। हाँ, तब आई पूरा तू पैसा खट के लिया गाड़ी वाले, द मेहरारू के, मेहरारू दे अपने बाप। हेलो, हाँ बाबू। हाँ बिटिया। हाँ बाबू, का करत हया? अरे बिटिया, कुछ नहीं, बस ऐसे बैठा है। बाबू मजे में हा? हाँ, हाँ, मजे में है। अम्मी मजे में बा? अरे सब मजे में है, बस ई कहा बिटिया, भले लगाई दू, तोहरे विषय में सोचत रहे, सोचा लगाई बिटिया के लगे। हे बाबू, बहुत अच्छा सोचत रहे, पर मैं लगौबे नहीं भया, हम लगाई दिहन ना। अरे लगावे जात रहे। हाँ तो का बात बा बाबू, बोला। ई कहत है बिटिया, अब जनते ही हो इतना मौका शादी रहा। हाँ, तू तो जनते ही है। अब पूरा पैसा जान ल खनिहाई गवा, 1 रुपया घरे में बान है। ये कहत रहे 10,000 रुपया चाहत रहा। का बाबू, 10,000 रुपया लेबा? 10,000 का करबा, 20,000 मांगा। अरे नाही, 10,000 की जरूरत बा। चला, हो ठीक बात है। एक बात बा बाबू, संकोचावा देखा ना करा करा। भले दामाद करिया हेरे है, जाना, लेकिन एकदम माला माल है, जाना, नौकरिया दामाद हेरे तो काहे के टेंशन लेत है बाबू? अरे हाँ, हाँ, अब जौन बनवाए हो तीन कमरा, अब तुहिन बनवाए हो, तोहार भाई लोग के तब नच नचाइए है ना, हगतई मूतत हैं। हाँ, हाँ, तो इही खातिर तो सोचन के बाबू के पहले तीन कमरा बनवाई दे, और फिर भाई लोग की बड़वार होई तो बनवाई ही अपन से। अब 10,000 दे देती तो पूरा ये साल, सावन भादव। चलो होई बाबू, टेंशन न ला, हम भेजवाओ, ठीक बा? होई गे, होई गे, ठीक हाँ, बा। हाँ, चलो। बाबू हमार ऐसा डाक लाग मारत हैं, हैं? कहो हे। लगावेलु जब लिपस्टिक, हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। चुप! हिलेला सारा डिस्ट्रिक्ट। हमरे ओठलाली पर तो मत जा। जाना? अरे, तब काहे पर जाई? हाँ, पहिले ई कहत हई, हम जाहे के ही ओके कान लगाई के सुना। अरे, बहिर नहीं है, भले करिया है। हाँ, तो हमके 10,000 रुपया चाहे। 10,000 का करबू हो? 10,000 अलग और 2,000 हमके शॉपिंग के लिए, 10,000 हमार सहेली के मांगे हैं, ठीक बा? अरे, तो तोहरे सहेली हरन हम ठीका लइके बैठा है। अरे, तो ठीका नहीं लेहे है, हमार जरूरत बाटे, हमसे मांगे हैं, ठीक बा? तो हमके ना देबा? आज उनकर काम बाटे, हमसे मांगत हैं, इहे सोच के मांगिन कि इनकर दुल्हा नौकरी करत हैं, ठीक बा ना? वैसन होते तो ना मांगती। कहते हम लिया चलबू बरतिया। तू काहे के जाबा? तहार जरूरत नाही बाटे, हमके बोलाए हैं, हम जाबे। एक बात बा, ताके लइ जा तो हमार बहुत भद्दकी होइ जाए। अरे कौन भद्दकी होए? हमार नाम छोट होइ जाए, ई छोट होइ जाए। अरे तहार नाम काहे छोट होइ जाए? नौकरी करत है। हाँ तो नौकरी करत है त हथवा गोड़वा से पैसा से करत, चेहरवा से नहीं करत है। चेहरा देखबा त एकदम करिया। अब कहीं के मंजू कैसन है, तो दुल्हा कैसन कोइला है। हम कोइला ऐसा है? हाँ तो और का ना, का वहाँ देखे लावा है, ई खातिर कहत है कि तू ना जा, पैसवा दे दे 12,000 रुपया, हम लेके चली जाई। तुम जाबो? हाँ, तो हम जाब ना, तू जाओ, लावा नहीं हो, इसे अच्छा होता, गोट्टा तो लई चली बोलाई के। जा, वहीं जेबा में लई ले, अच्छा, जानू। हाँ, तो जात है, लई ले, बढ़िया से खाया कर, फिर का कहते हम अब क्रीमिया उर्मिया लेता, उराई, उराई। तू ऐसे ठीक है, पैसा कहाँ बा, कता के हम क्रीम ले आई? जा, अच्छा। फल फूल लेता हूँ। और नंदो? का है भौजी? ई का करत हऊ? ई सब छोड़ा के बाहर ही जानू। चल तू बढ़िया से सजी धजी है, चल तू हमके कुरान नहीं, चल तू शॉपिंग करवा दे तू। ता तो हम दिखाई थी, भैया के बुलाई ले तू, भैया हम गाड़ी स्टार्ट करते किर्रे से ले जाते पहुंचाई दी थी। चुप रह। हम यहीं दोपहरिया में बुलाई के ले जाब। चुप रह तू, भला उनका तो अपने भैया का नाम लेती हऊ, उनके अगर संगे हम जाब ना तो हमार नाम बदनाम हो जाए। वैसे नाम बदनाम हो जाए, नहीं माथे उड़त हो, नामे बदनाम हो अरे जाए। हम हमारे जोगे नहीं है ना, ये बात बात है और कौनो बात नहीं बा। देखा रे जैसे भैंस के चमड़ा, उसका चेहरा बा। चुप रह भौजी, तोहरे भाई बिना आज बतियात हो, तोहन कौन लगत के हऊ? हम बावन में क्रीम लगा से तब ऐसन हऊ। हाँ, तो है तो ऐसा, लेकिन उनसे बीसे है कि नहीं? हाँ, हमरे भाई के पैसा पूरत ही है ना, अब हमरे भाई के भैंस कहते हैं, "जा तू करा, हम ना जाबे शॉपिंग फॉपिंग करे।" चल तू ना है, 200 रुपया देव तब के। 200 रुपया देबू? हाँ हो। एक आध हजार दा तो चली। अरे हमके न कतना कहत कहत कम से 12,000 रुपया मिली बातइ। हाँ? तब देखा भौजी, 2000 रुपया देबू तबे चलम, नहीं, नहीं चलम। अरे हे, 10,000 हमार सहेली मांगे हैं ना, 2000 हम अपने शॉपिंग के मांगे हैं, ठीक बा, उही में 200 दे देबै। तो होइगा, चली जा भौजी तू। ना चलबू? नहीं। हाँ, तो जा, हम चली जाबै। कहाँ तू 200 रुपया देबू? हाँ, 200 देब तो समोसा जलेबी खाई के मार मोटाई उठेबू। चल। चल, अच्छा। चलो, तो हम आवत है। हाँ, हाँ, जल्दी ही आऊ। माँ भौजी, ये बता, 12,000 रुपया पाहन, ओमे 200 रुपया निकारत हैं। चलत है ना, आओ पुट्टी, आओ। अरे, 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 दिख, अरे, का? अरे राम। अरे भौजी, हमार बाबू है। अच्छा, बुढ़ऊ नहीं है। बाबू, ई कहते बिटिया, मजे में है। हाँ, मजे में है, हला। पैसा 10,000 रुपया बा। 10,000 बा पूरा? हाँ। भले। अब काम पूरा कइल है ना? बिटिया, दामाद हमेशा जिंदगी भर पैसा ऐसे कमाए। ई हाँ, कहते अभी आई के तहार बिटिया फिर गाड़ी के हिरकाए रही तू। हेरी बिटिया। हमार ननदिया ही। काहे ऐसे बोलत हो बिट्टी? कुछ ना भौजी। अरे बिटिया, सियानन से ऐसे ना बोले चाहे, बताओ, ई शब्द निकालत हो, ई पढ़े लिखे नहीं बा? अब पढ़े हैं, लेकिन कम ही पढ़े हैं ना। जाए थी पढ़े, समझा? अब जरावत है ना, और कुछ ना है, ऐसा न काहे कहत हो? भाई के चला जहाँ चले खोई। बाबू हमार का सोच के ना? ई कहत है, हाँ। बिटिया, दामाद जी जानत ही, ये हम इनके देवे? नहीं, नहीं जानते। नहीं जानते? नहीं। चल, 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 ठीक बा तब। तो हम उनके बताबो ना। हम जानत ना, शॉपिंग करे खातिर मांगन है बाबू। अच्छा, अच्छा। हाँ। तो बिटिया देख, बहुत होशियार है, ऐसी होशियारी करबे तो जोन तीन कमरा बच्चा बनाए है ना, हाँ, महल बनवाए दी ने। का तू जरे पर नमक छिड़कत हो? बात है, वही घरवा ना ब्रश के पलेस्तर करवा दिया, उ गेट लगवाई दिया, तो बहुत नगद। चिंता ना करा बाबू, आखिर नौकरी दामाद तो पाए है तो का करबे? आ पैसा हम हाँ, चलो। अब घर चलबू का? चलाओ, घर चलबू के? हाँ बाबू, चलो घरवा, हम आवत है थोड़े से ना। होई गई, होई गई। लेकिन दामाद जी से ना बताओ। नहीं, उनसे काहे के ना बताओ? बताए दे हमरे भैया से, ना भैया जान से। नहीं, नहीं, बाबू जा। ई बतावा, ई कहाँ से पाचर बुला लिया? हमरे बिटिया काम ना है, बताओ। ई के बुला लिया से वहाँ जाए, वहाँ अपने भैया से बताई दे, तो जौन बवाल हो। जाने कहाँ से ने आई जाती। के घरवा दिखात रहे। ई कहत है सरवा के दामाद जी, हमरे दामाद जी देखत नहीं, तीन कमरा सरवा के बनवान है, अब हे दे तीन कमरा और खंदवान। हमार लागत कुल 10-12 कमरा बनवही। कहाँ है, लखात उखात नहीं है। बिटिया बतावा, 1 घंटा से गई बा, सरवा के आवत रही बा। आ हम लखत है, आ दामाद जी हमरे देखात नहीं है। आई गइन का? का बाबू यहाँ बैठा है, काहे के लई? अरे का करी बिटिया, जब क्या है दामाद जी देखात ही नहीं है आँखी तरी। देखाई ही कहाँ, नौकरी न गहन बाबू। का नौकरी गवा है? हाँ, अब सरकारी नौकरी जनते है, रोजे रहत है काम। अच्छा, अच्छा, ई कहते काहे बगल खटत ही? का कहत बाबू? का तू पूछत ही काहे बगल खटत? हाँ, हाथे से खटत ही मैं। अच्छा। का पूछत है? हाँ, बस नहीं, उहे पूछे थे काहे बगल खटत। मेरे भैया कहत है? हाँ, हाँ, बेटी। हमार भैया गाड़ी बगल खटत। गाड़ी बगल खटत रहे कि मोहरा बगल खटत रहे? का होई के बुढ़ापा के माल जबान है, ननदो, अगर निकल जाती बा तो हमें कौन हंसे वाली बात बा? हंसे वाली बात बा। ए बुढ़ाई गवान खटत खटत का यो सरकारी नौकरी पाए रहे। हमार भाई तो सरकारी नौकरी करता। हाँ, तबे तो नहीं जानत हम सरकारी नौकरी कैसन होत है, प्राइवेट करत रहेन। वही तो कहिन देहन जी भी आन के मजदूरी करके गांड बुढ़ाई गई, खटत खटत गांड बुढ़ाई गई। अब कहाँ से काहे बगल खटत? जैसे कबो खटनी नहीं पड़ी रही। अच्छा, ये काहे बिटिया, बिटिया, देखा, देखा, सियानन से थोड़ा कम ही बोला करे। हाँ, तो सियान अच्छे से बोली तो हमहू जानत, हमरे गाँव में दाई बाबा हैं, हमरे बड़े पापा हरे हैं, सबसे अच्छे से बोली थी। अरे, तो ई कैसन, हाँ, ई शब्द न निकाले चाहे, हाँ? हो गया सियान ही रच के जीभ लुप कहिन देस तक। हाँ, अब का से कहा था कि काहे बले खटत ही? ई हमरे भाई के तो मुआई लेबा तू पचन, समझे? गाड़ी वाला खटत खटत घुमान जात है। अरे तो होई के का जिंदगी भई रहे बुढ़ही ने? हाँ, बुढ़ही ने। अब इनका कौन उम्र भी आते? ये तो दसन हजार रुपया देती हैं, महीनों महीना नहीं पूजे पावता। कब सुनू है ना तू 10,000 रुपया का? आंधर रहा ने, आँखें फूट गई रही कि चौधराई गई रही। का कही नंद? वो लियाओ हताई दू दस। ए बिटिया, देखा, देखा, ई सब ढेर तब तू देखा बोले नहीं है। ई का है? ले। हमरे भाई के माथे के यहाँ गुंडई टावत है आया। ए बिटिया, ई ना, ये भाई हम बैंक से निकरवा के आवन, ये बैंक से निकरवाए बरे त हम यहाँ पथरा गाँव में आवा है। तोहरे गाँव बैंक नहीं रही? असल बाबू बैंक मैनेजर मर गया। हाँ, तो तू कितना ही खाई होते। बिटिया, एक समझाओ। ये न, तीन कमरा इहन फंदवान हमार भाई, तीन कमरा तोहार भी बनवा। पलस्तर महल अटारी बनवावे। ई कब सुने से? संघवा रही ने। ए बिटिया, ऊ जोन देखत हऊ ने, ऊ ने, ऊ हाँ, ऊ तू हगी के बनवाए है। हाँ, पेंशन पावत, हम कैसे बोलत? हाँ, तो हाँ, पेंशन पाई। ओहे पूरा गुंजाय गुंजाय साल दू साल में बनवावा है। कहो भौजी। हाँ। तोहार बाबू मेहरारू हैं मरसेधू? आँखी नहीं देखत हम, मरसेधू हैं। तोहार बाबू विधवा पेंशन पावत ही? नहीं, विधवा ना, ऊ बुढ़वा। रड़ुआ। हाँ, रड़ुआ पेंशन। होई गे, होई गे, होई गे, ऊ है। तोहार दुल्हन मर गई हैं? अरे हाँ, हाँ, बूढ़ा पर साल खत्म भइल है। अच्छा, तब इहाँ बिटिया के माथे, हमार बाप, हमार भाई बता, तोहर जंघिया खरीद के देख, तोहरे बिटिया के लाली। ई का कहत का दामाद जी, हम तो जंघिया सिवा के दे देथिन या। ऐसा तो बोली ना बोला करे। हाँ, चला, बड़ा आई है, आई के हमरे घर में गुंडाई देखावत। कहो भैया, तू हिलावत रहा इसे दिन भर। अरे, कैसन बोलत है, हिलावत है, गरमत बना बिटिया, भाई ड्यूटी से आवन है। तू अपने के पंखा नहीं लगवा सकता, इन्वर्टर नहीं ले सकता? अरे, पंखा तो ले है, केवल वही इन्वर्टर नहीं लगवाए। दबा कैसा नौकरी करत हो इतबा न बिट्टी। हाँ, तो तू सरकारी नौकर और तो हम मेहरारू होशियार निकल। मेहरारू होशियार रहन क्या है? हाँ, तब आई पूरा तू पैसा खट के लिया गाड़ी वाले, द मेहरारू के, मेहरारू दे अपने बाप के। पहुँचाओ के नहीं घरे। का नहीं घरे पहुँचावत बिया? आज वही ताई रहता ससुर। 10,000 रुपया लेके गए। तू हमसे कहे सहेलिन का शादी है। 10,000 रुपया दे दे, 2,000 शॉपिंग के लाली लिपस्टिक के। हाँ, तो तू गाड़ उठाए के दे दे। ऐसे भाई हम मन कर रही तकिया दबाई के मारी ले, मगर अकेल है। अब का करी, हम करिया है, हम कतौ लियाऊ नहीं जात, अकेले जात। तो तू ओके मेकअप वेकअप खरीद के दे दे, अपने क्रीम नहीं ले सकते थे? अरे हम का क्रीम लगाऊ, का मेहरारू है हम? हाँ, तो उन्हें पैसा ना देवा कर भैया, देखे इतना इतना पैसा दे देता अपने बाबू के, बा घर है, बाबू था घर पलस्तर करवाई दी। तब हमार पैसवा नाहीं जनात बा, सारे का बात घर नाहीं बनवाई पावन। मने बनवाई पावा, मेहरारू के चक्कर में रहबे ते। बात सही कहते बिट्टी, अब शासन टाइट चाहे रहबे करे या चलिन जाई। हाँ, चली जाए, तू सरकारी नौकर है, तो हाथ बढ़िया मेहरारू फिर से बियाह करब। ने, बात सही कहते, अब पैसा ही न देबे। चल जाने? फिर भैया, तो हाँ। अब भौजी समझाए ना, बहुत बुरा होए। ऐ, समझावे जा, पैसवा ही न देब, समझावे के पहाड़ में जाए सार, जाने? देबे न कर पैसा ही तो का करिही, जाने? एक ते गर्मी में मरत है, ई नाहीं सत्ती के भतार आइ बा ड्यूटी से, इतना नौकरी करत बा सरकारी, अरे के पंखा ही डोलाई देई, जाने? चली हम बाहरे बैठी। आप कॉमेडी अच्छा लगे तो लाइक कइ देवा करे, जी नया रहा करे सब्सक्राइब कइ देवा करे, आ पूरा वीडियो देखत जात जावा भैया रा, आ शेयर कइ दे जावा, हाथ जोड़त है। तोहरे पजन सपोर्ट से हमरो पजन फायदा बा, नहीं न फायदा। जय हिंद, जय भारत।